चाहे जवन होइ जाए, नाम तो तोहें बदलहिन पड़ी। चाहे जवन होइ जाए, मारो चाहे गरियाओ, नाम तो हमें बदलोहिन पड़ी तोहका। अरे झाटू कौन नाम? स्कूल में जाओ तो मैडम कह रही है, "झाटू?" कहा, "यस मैम।" अभी झाटू हुए, दुकाने पे जाइत है तो हुओं कहिहैं, "झाटू लियो सामनवा।" अब हुआँ चार आदमी देखत है, जे होत है तो हमें झाटू झाटू गोहरावत है, हमार बेइज्जती बहुत होत है। अब नमवा तो हम बदलोहिन पड़ी, चाहे जौन हो जी, नाम बदले और हम कुछ नहीं जानते। आज तो हम नाम बदलवाहिन के रहबे। अब भैया गोहराइत है, "ओ भैया, ओ भैया।" आय? का? हियाँ आओ, हियाँ, हियाँ। हम आई? हाँ, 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 आओ। काहे चिल्लात है होई? आखिर काहे मरा जात हस? अरे बप्पा, सुबह सुबह लड़ाई करत हैं। लड़ाई कीनी? हाँ, ये झाटू कौन नाम है? अरे तो तहार काहे ना झाटू नामे रहे? तू वैसे करमवे किहा हो। जब तू नान मुनिक रहे हो, तो तू का जैसे करनी में लेत रहे, बच्चुन के रोज मारत रहे हो, कहूँ ई कह देत रहे हो, तो कहूँ ऊ कह देत रहे हो, तब झाटू ना रहे, तब और का रहे? तब मने और कोनो नाम नहीं मिला रहा तुम्हें? हम्मे? हाँ। अरे बप्पा रखिन ही यार, उनसे कहो हाँ, तू। तो बप्पा समझाए नहीं पावत हा। अरे कम से कम शकल देख के तो हमार नमवा रख देते हो। अरे शकल देख के रखते तो कालू नाव रखते, तो हम कहें थोड़ा इज्जत बच जाए, उनहू सोचिन इज्जत बच जाए। जैसे झाटू सही झाटू वाला काम किहो यार, तो झाटू नाव पड़ा। अब अरे बताओ उससे अच्छा तो हम कालू सही रहे। कालू सही रहे। ना, आज चाहे जौन हो जाए, हमार नाम बदलवाओ। चलो, हमार नाम बदलवाओ। नाव बदलवावे के है? हाँ। तो ऐसन है, चलो गाँव में टहर लीन जाए। हाँ। अब पता लागे कि जौन नाव तहार रखा जाए, गाँव में कोई और के नाव हुए, तो गाँव में टहर लीन जाए, पहले देखा जाए, सबसे राय लीन जाए गाँव वालेन से। तो ऐसन करो कि पूरा चौहद्दे में ना होए हमें नाम, जौन नाम रखेउ शेर, शेर जैसे। अरे शेर ऐसन बाकड़ बिल्ला घत लागत हो, बतावत हो शेर निहन नाव रखेउ, बड़का ऊ बना हो। अरे यार, तू बुढ़ाई गयो है, अब तहार नाव चली बदलवाई यार, का बताई हाल। चलो अच्छा। अरे रुको, रुको, कलिया हम गए राशन आने, तो हुआँ राशन पे गोहरावत है, भाई नमवा के गोहरावत है। अब चार आदमी से देखे न, सुने न, हंसे लागे। अब ई कौन नाम है? कहते हैं, "झाटू हियाँ आओ और राशन वाला ही हो।" अरे यार, तो जब तहार नमवे झाटू है, तो झाटू कह के गोहरइहैं ना, का करिहैं? अब बुढ़ाई गयो है, चलो नाव बदलवाई, चलो। का बताई हाल, चलो। अबहीं हम कहाँ बुढ़ाई गन है? अरे हे भैया, हाँ? एक जना वहाँ लेटा है, उनसे पूछ लियो। हाँ, सही कहत हो, चलो। भैया। के हो? दूर रहो यार, वैसे ठंड लागत है हमरे। भैया, तहार नाम का है? ज्वाला। अब देखो, अब इनके नाम है ज्वाला। तो ठीक तो है ना, मौज वाला। अरे यार, अरे यार, नाव है ज्वाला, और का गुल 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 ठंड घटन कांपत है। अब बताओ, ई कोनो नाव हुए? अब नाव है ज्वाला, और बिल्कुल जड़ान से गुल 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 करत है। अब बताओ, ई कौन में, ई नाव सही है? तबे नाम नाहीं सही है। अरे यार, भाई तो कही थे, तहार नाव बिल्कुल रखब थोड़न खाम वाला। हाँ। ठीक है, ठीक है, तो चलो। चलो, और कहूँ पता करा जाए। नाम ज्वाला और कांपत है थर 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 थर, इनसे अच्छा तो हमरा ही नमवा है। अब और का, जब उनके लागत है ज्वाला होई के, तो और आदमी के काहे ना लागे? हाँ, चलो, चलो, आओ देखा जाए आगे। आज तहार नाव बदलवाई, तब हम रहा परेशान ना रहा। ई कौनो मरिगा है रे? अरे, लागत है कौनो देहांत होइगा। देहांत होइगा है? हाँ। चलो, कुल मिलाई के पूछा जाए वसे, हैं? कि एके नौवा का रहा। ठीक, चलो। हैं? और सुन, सरऊ दुखमा होइ जाओ, हुआँ टनियान चले जात हो, दुखमा रहो, दुख के बात है, दुखमा चलो। अच्छा, फीलिंग, फीलिंग। ए, भोसड़ी वाले, तू मर गया। भैया। हाँ भैया। का होइगा है? अरे भैया, देखन दायो, मर गया है। मर गए हैं? हाँ। इनके भैया नववा का रहा? नववा इनके रहा भैया अमरनाथ। भाग, भाग, भाग। भाई, भले कहा पूछ लेन का। और ओके का नाम रहा? का नाम रहा? अरे अब का नाम बताइसी? अमरनाथ। अमरनाथ। और भावा का वका? मरिगा। तब अब बताओ, अब उनके अमरनाथ नाव है और मर गए, और उनके ज्वाला नाव रहा, हाँ। उनके ठंड से मरत रहे। अब बताओ, का नाव उनके सही पड़ी? अरे भले का हमार नाम अमरनाथ ना रहने तो हमहू मर जातेन। यही से कहित है। कुल मिलाए चलो दूसर कौनो ना, आज तहार नाव बदलवाए दे, परेशान ना हो, लेकिन सोच समझ के। हाँ, ठीक, कोई पूछ पाछ के तब। चलो। ना, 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 ई नाम ना सही है। जेकर जेकर नाम देखा गा है, पूछा गा है, उनका सब उल्टा होत है। ई नाम हमें ना सही है। हाँ, अब बताओ, कुल मिलाए के तुका हम कहित है जब कि नाव सोच समझ के रखावा जाई, लेकिन अब आज ही न तहार नाव बदलवावो। जान पड़े तहार बियाहू आवत है आज। ना, ना, चलो आगे कहूँ देखा जाए। हाँ, चलो। का बताई, अड़बड़ायो ना। कहूँ ना कहूँ तो मिलबे करी यार, चलो। ए झाटू भैया, ए! प्यारा में झाटू झाटू कहत है। तब झाटू नाम है, तब ना कही बताओ। तो अपने आपन नाम झाटू रख लियो, अपने बप्पा के नाम झाटू रख लियो, हमार नाम, अपने घर भरे के नाम झाटू रख लियो। तोहार नाम झाटू, झाटू न कहा जाई। बताई, छोड़, नाव है तो कहबे करी यार। तो हमार पारा चढ़त चला जात है, हमार दे दे रे बाबा, ऊपर वाले के नाम पे 10 रुपया दे दे। परेशान ना रहो यार। दे दे रे बाबा, तुम्हें 10 के बदला 20 देगा भगवान, दे दे बाबा। और हाल चाल ठीक है? हाँ, ठीक है भैया। तू तो हमरे ले लियो, तुका दिए हम मांगे, तू हमरे ले लियो। अच्छा, 10 रुपया दिखाए नहीं हम। ई बताओ भैया। हाँ। तहार नमवा का है? धनीराम। अब बताओ, इनके धनीराम नाम है और मांगत हैं भीख। अब सब उल्टे होत है। अब बताओ हाल, तुहिन बताओ, तुहिन बताओ। सब उल्टे होत है। अब ऐसन है ना, हम झाटू सही हन। अब आयो असली औकात हम झाटू सही हन, जे होत है ते का कहा है, कोई तो अरे भिखारी बने हैं। ये धनीराम नाम है इनके, ये धनी कौने तरह से दिखात हैं ये? अब बताओ, तुहिन बताओ। ज्वाला, ज्वाला जे रहे, अब ज्वाला देखत हो, उन्हों कहे, ज्वाला उनका तो फनफनाए के चाही, अब मैं थर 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 कांपत हैं। अब बताओ, तुहिन बताओ सोच समझ के। अब इतना दूर हम सब 80 कोस चला आवागा, और नाम हेरे, और नाम नाहीं मिलत है, जेके नाम कुछ और, काम कुछ और है यार। हमरे अब हम्मे झटुए रहाई दो, अब हम ना रहबे कुछ। अब झाटून रहबो? का नाम है भैया? झाटू। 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 अरे बोले ना तो झाटू, चप्पल से झाटू, झाटू। अरे यार। अरे बहिन का मार झाटू। भिखारी आदमी है, वो खुदे भिखारी मरा है, वका मार के का करबाओ? चलो बताई, और हुआ तो हमास में भीख मांगो। झाटू।